करते का है ऊपर देखत है सोना, हमरे ना समझ में आवत बा। जिज्जी, जौन ऊपरा लिखा बा इनके बोर्डवा में, हम उहे पढ़त हई। और बहिनी लल्लो, इनके बोर्डवा में का लिखा बाटे जौन तू पढ़ डारते है? जिज्जी हो, इनके बोर्डवा में लिखा है, पति के लिए पत्नी और समोसा के लिए चटनी कंपलसरी है। आय, पति के लिए पत्नी और समोसा के लिए चटनी कंपलसरी है? ऐ भला, पति पत्नी उनके जौन बा समानता समोसा और चटनी से करिहैं ये? माथा काटो, आवे न जाए जौन बा, जौने पइहें तौने बक देइहें, जौने पइहें तौने बोर्डे में लिख देइहें, ऐसे दुकान चली? अ जिज्जी, तोहे न विश्वास हो, तो तू अपने आँखी देख लिया, बोर्डवा तो ऊपरा लागे है, देखा। हाँ रे ललकी, तै सही कहत रहिस बहिनी, लिखे हैं बोर्डे में पति के लिए पत्नी और समोसा के लिए चटनी कंपलसरी है। माथा काटो, कंपलसरी का हुआ? साफ साफ ये लिख दिए होते कि समोसा के लिए चटनी आवश्यक है। अरे राम हो, करिहइयाँ टेढ़ होई के गटइये पिराए लागे के होती काटे के बोर्ड देखे जाती। ए जिज्जी, कौन जरूरत रही करिहइयाँ टेढ़ कई के ऊपर देखे के, खाली गटइये टेढ़ कई के मुड़िया ऊपर कई के बोर्ड पढ़ ले होती, उसमें देखात का? अब्बे तुहे कुछ कहब न ललकी, तो अब्बे तुहे कहबू, "ले लिया मजा, ले लिया मजा।" आ जब तुहे यह सहूर होते, हाँ, तो तू कहते, "जीजी, डिबिया है, चुलबुला है।" अरे तू ऊपर देखू, बोर्डवा तो देख लिहू तू जौन लिखा बाटे, लेकिन वो जौन है चिरैया बैठाए है दुकानदार, चिरैया के ना देख पाए तू, ऊपर देखा कि चिरई बैठी बा। आय, बोर्ड तो देखान हमका चिरई बैठाए है, यहका तो देखबे न भाई, हमका पलटी तो देखी। हाँ रे जीजी, हाँ, तू तो सही कहू, हियाँ तो एक ठे चिरई बैठी बा बहिनी, गोल मटोल, आई तो अपने सबका ताकत है इसे कुचकुचवा। आ ये कुचकुचौना का काहे हियाँ दुकनिया बैठाई बा ई दुकानदारवा? यही ना समझे में आवत बा हमरे। चला तनकी पूछी तो का बात है, माजरा कुछ दूसर लागत बा। हाँ, हाँ, जीजी, हाँ, हाँ, एका हमनी के देखे लागेन जौन बाटे। चला, चली पूछा जाए दुकानदार से का बात है, जौन एका बैठाए बा, अपना काहे ना बैठा। हे सेठ, हे, हियाँ आवा तो, तोसे एक बात पूछे बा। पूछी, बतउबा? अरे बताउब काहे ना, हम तो वही का दुकनिये खोले हई। रुका, आवत हई। हाँ, अब बताओ बड़का जीजी, कौन बात है जौन तू पूछबे रही हमसे? यस है सेठ कि तू बहुत बेजा काम किहे हा। कौन बेजा काम किहे ही, बतावा तो तनकी, कहाँ आए हम बेजा किहे ही? देखा सेठ, एक तो तू दुकान खोले हा समोसा के, और ऊपर से इतनी बढ़िया चटनी बनाए के थाली में सजाए के ओका धरे हा, ओका देखते हमरे में पानी आ जात, हम का बताई हैं। और दूसरे तो तू ऊपर बोर्ड लगाए हा, ओमा लिखे हा, पति के लिए पत्नी और समोसा के लिए चटनी कंपलसरी है। ई ना समझे में आवा हमरे जौन बाटे, हाँ, और तीसर के तू जौन बाटे, अपने दुकानी पे एक ठे कुचकुचवा बैठाए हा, यह के कौन काम बा ही, हम ना समझ पाए, का बताओ भाई। यस है मोटका जीजी, हम समोसा बढ़िया बड़ा बड़ा बनाई थी और सुनहरा बनाई थी, ओकरे साथे में बढ़िया चटनी बनाई थी, खट्टी चटनी, मीठी चटनी। अगर हम चटनी बढ़िया न बनाउब तो जे आई हमरे दुकानदार पे तो उ समोसा जौन है बिना चटनी कैसे खाई? जब चटनी नीक न लागी तो का समोसा न नीक लागी। यही के मारा हम जौन बा चटनी बढ़िया जायकेदार बनाई कि जेका देखे सबके मुँह में पानी आ जाए। आए, आ ऊपर बोर्ड में एकरे मारे लिख लिहे ही कि जैसे पति के ताईं पत्नी जरूरी होत है, दुइनो जौना दिया बाती खान होत है, वैसे समोसा और चटनी दुइनो है। जहाँ पति पत्नी साथ रहत है, तो वैसे समोसा और चटनियो साथे रहत है। और तीसरका जौन पूछत रहू कि जौन कुचकुचवा बैठाई ही, यका एकरे मारा बैठाई ही ना, ई बहुत चालू चिरई है, ई बोलत ना है, ई सब लेखा कर, सब लखा करत, देखा करत कि हाँ, के का खरीदत बाय, के पैसा दियत बाय, के ना दियत बाय, ई सब देखा करत है, इसे पूछबू, ई सब बताई। आय, भला ई कुचकुचौना सब देखा करत है, तब तो जौन पिछले सलिया खिचड़ी के मेलवा लाग रहा है और चटवा बंधवा घरा ले जा रहे हैं समोसा वाला, ई देख ले हुए, एक पत्ता पैसा हम देहे ना आए रहे ना, अब्बे जीजी पूछे हैं, तो इत्तेफाक से सब कबूल दे अब्बे। का तो मेरे पीछे फुसुर फुसुर कर दिया, मैं ना समझ में आवत बा। फुसुर फुसुर ना करत है जीजी, वो जौन कहत है से कि चिरैया जौन बा सब दल ले देखा करत है, सब जौन है जानत है, ओकर याद रहत है, वो में विश्वास ना पड़त बाटे। भाई एक दाँय तू पूछा देखा तो वो सब सही सही बतावत है, वैसे झूठ है, हमें विश्वास ना होत बा सेठ के ऊपर। रुका, फिर अब हम यही चिरैया से पूछी थी, हैं? ए कुचकुचवा, हम हई मोटका जिज्जी, ऑल इंडिया फेमस मोटका जिज्जी, तोसे कुछ पूछे चाही थी, बतउबू? हाँ, हाँ, पूछा मोटका जिज्जी, बताउब काहे ना, सब बताउब जौन जौन हम देखे ही पिछले साल। हे जिज्जी, ई तो थोड़ी चिरैया बोलत है। खड़ी रहा पीछे, ज्यादा टबर टबर ना करा, अब पूछे दिया हमका। अच्छा कुचकुचवा तो बताओ फिर, हमरे सबका चीन्हत हमें सब का कही हो, तोहरे दुकान पे आई रहन है कुछ खरीदे। हाँ मोटका जिज्जी, हमें याद है, पिछली साल जब खिचड़ी के मेला लाग रहा कोछा बाजार में, तब तू आई रही है वही खिचड़ी के मेला में। आए, तू रही है, और तोरे साथे ये ललका जिज्जी रही ही, और एक जनी दखिनहा भौजी रही ही, कलुआ रहा है, फुलगेना रही ही, और जौन बाटे वो तोरे बनवारी रही है, इतना जने सबही साथे रही है। अरे राम राम जिज्जी, यहका तो सब याद बा। अच्छा कुचकुचवा, ओकरे आगे बताओ, ओकरे आगे का भा रहा पिछली साल? बताई, जब पिछली साल तू अपने पूरे परिवार के साथ आई रही है खिचड़ी के मेला में, तो जौन बा सबके ताई एक एक पत्ता चाट बनवाए रही है, जे जने रहे हैं सबही, आए, और सबके पैसा तू नहीं ललका जिज्जी के दे दे रही है कि लिया इतना पत्ता बनवा लिया, और वहके पैसा जौन बा सेठ का दे दिहु, ये सबके जौन बाटे पैसा दे दिहिन, अपने पत्ता के पैसा ना दिहिन, अपन चाट धइ लिहिन, और वैसे चली गई चुपाई मारे कल्ले से, हम सब देखत रहन। हाँ। का रे ललकी, अब पैसा काहे ना दे इसके अपने चटवा पे? हम तो पैसा सबके दे दे रहे हैं। तो एकर मतलब कुचकुचवा पिछली साल के पैसा वही ये बाकी है, दिहिन ना का? नहीं, नहीं, ये अपन पैसा जौन बा बचा लिहिन ही जौन तू दिहु है, और ये जौन तोहरे बनवारी आव रहे हैं अपने चाटे के पैसा, उनसे कहिन ही तो वह दिहिन ही फिर इनके संती पैसा। देखियो मोटका जिज्जी, सही कहत रहे ना, ई जौन देखा सब बताए दिया था। हाँ, हाँ, ठीक है, जान गए, सब बताए दिया। अरे ललकी, ते हमार पीछा न छोड़बी, हमरे घरे के मार के यहाँ वन कइ डार के यहाँ सब जौन बा, चरी डार के यहाँ सब पूरा जौन है, हम पैसा देन वो धइ लिहू, ओकरे बाद हमरे बनवारी से पैसा देवायो तू, हैं? आ सुधरबू ना तू लागत है। जिज्जी, जिज्जी, कहा दिया का, एकरी बात पे विश्वास ना करा, तुम्हें कुचकुचवा के बात पे विश्वास है कि तुम्हें अपने बहन की बात पे विश्वास है? विश्वास है तो ना है ना तोरे ऊपर, ए ललकी, तू ललका वाला खेल खेल जात हो। हे जिज्जी, एका सबका छोड़ा, और जौन करे आई है, ओका करा, अपने सब जौन है समोसा खाए आई है, और चला जौन है समोसा खावा जाए, नामू नामू, बहुत नीक समोसा बना बा भाई, बहुत जोर भूख लाग गया है। हाँ, हाँ, ठीक है, चल थे समोसा खा, चला। हे सेठ, कुचकुचवा वाली बात जाए दिया, जौन होइए तौन होइए, हमें सब आई है समोसा खाए, समोसा कैसे देहा, एका बताओ तो, तू बहुत मेर मेर के समोसा सजाए है, कहूँ सादा समोसा, तो कहूँ चटनी लगा के, तो कहूँ धनिया, कहूँ पुदीना पाती बिथरा के, तो कहूँ ओमा चना मिलाए के, आहा हा, बहुत नीक समोसा बनाए है भाई। तो कैसे देहा समोसा? समोसा देहें जिज्जी 440 रुपया किलो। आहे, 440 रुपया किलो? माता काटो, 440 रुपया किलो। इनका हम 440 रुपया में किलो खाए वाली देखावत है। आ तू समोसा बेचत हा कि बिजली करंट बेचत हा 440 वोल्ट के किलो के भाव में? तू काहे गुस्साती नहीं मोटका जिज्जी? हम किलो के भाव बताए ही, हम जानी तू थोक में खरीदबू, हम तुहका देखेन तो हम जानी तू ज्यादा खाबू, एक मारे बस बताए देन। और बस का हुआ, बस तो 10 रुपया में एक समोसा है, जो खाए के भाई खा लिया, चाहे किलो खा, चाहे पौवा, चाहे छटाक में, हमसे का मतलब, हम तो दुकान के ही है जिज्जी। मालिक बहुत बचा के खवाया इनका सबका, कौनो भरोसा ना है ना। पिछले साल पैसा ना दे रही वो ललका जिज्जी, अब की देखा नहीं पता लागे, दू दू पत्ता खाए और एक पत्ता पैसा दे के चली आए सब। आई तुमका धरे भगवती, भत्तर काटो नहीं के कुचकुचवा की जात, कुचकुचवा कहूँ के, पैसा वाई न दिए बे। अरे पैसा हम जेबिया में लेके आए ही जानते हैं, पर्स ना लिए, लेकिन जेबी में पैसा दे के चली थी। इनके समोसा खाब, पैसे न दिए, बड़ा नीक समोसा है तो, हाँ। गुस्सा न भाई मोटका जिज्जी, और समोसवा हम दिया थी, तू समोसवा खा लिया जौन बाटे, गुस्सा न तू, ठीक है? मालिक देखा नहीं पता लागे पाछे से बनवारी का पकड़ा दिए जौन बाटे, हैं, और उन्हों खवा दिया, तू जाना कि हाँ, हम इनका सबका जौन बा दुइये दूठी दे। भतार काटो नहीं के, मार दे ढेला अब्बे तू गिर जाबू, हाँ, भागिन जाबू हुआँ से जौन बाटे। कहाँ हुआ है मेरे बनवारी जौन तू कहते अब्बे उनका कलेस पकड़ा दिया बे? का कहो तू, भतार काटो, हमरे बनवारी का? अब बनवारी कब से तोहार हो गई? अब तक तो जीजा रहे, अब तोहार खुले आम हो गए, हैं? भतार काटो नहीं के, बड़ी आई है, अच्छा, तब तू आए हमारे पीछा ना छोड़ के हमारे पीछा पीछा चपकी रहा तू, गुड़ सूते भाई रहा तू, तू, लोग बहुत देखा तू, तू से मुँह सराय चपका था, हैं? हे जिज्जी, गलती होइ गई, जिभिया तुलबुलाए जात है। तुलबुलाए ना जा जिभिया, वह तोहर मुँह, जिभिया तुलबुलाए जात, तब तो तुहे ये कहा कि हमले बनवारी का, ये तो ना कहे तू, तू तो साफे एकदम फटाफट कह डाली जौन तुहे कहे के रहा। हाँ, आओ देखिन ता, वो भक दे है जौन मुँह माए। हे जिज्जी, गुस्सा न भाई तू जौन बाटे, और चला अपने सब जौन है समोसा खावा जाए, और चल के जौन बाटे पैक करा लीन जाए, और फिर देखना है भौजी तहाँ ले चला जाए, ठीक है, जौन बा उन्हें खवा दीन जाए, और फिर जीजा तहाँ ले लिया, हैं? मालिक, मालिक, देखा, फिर अपने जीजा का पैक करावे ताईं कहते हैं, वाह, जौन बा, अपने जीजा के ऊपर एक विशेष नजर रहा था। चुप रहा तू, नहीं अब हमार गहकी तोहे जाती चला जइहें, जानियो। ए कुचकुचो, बाहर ढेला मारब ना, तब भागिन जाबू हुआँ से, हाँ, जौन बाटे बड़ी आई है, बहुत तू बनवारी बनवारी रट ले है। गुस्सा न मोटका जिज्जी, जिभिया तुलबुलाए जात है। ए कुचकुचवाला घेरी लग, मार बब्बा ना तार मुड़ा फूटिन जाए, हाँ? हमार कॉपी करता है तू, हमार कॉपी करता है। सबके करा, लेकिन ललका जिज्जी कॉपी ना करा, हाँ? हे जिज्जी, कुचकुचवा के बात के जाए दिया, आओ दुनो जनी जौन बाटे खाई लिया, चाहे चाट दबाने खाई लिया, और चाहे तुहें जौन बा दे दी समोसा खाई लिया, जौन बाटे चुपाई मारी चली जा आपन, एकरी बात के ध्यान न दिया, हाँ? ये ऐसे हइये बाई। धरे रहा तू आपन चाट, तू खाई लिया, अपने कुचकुचवा खवा दिया। हमार तो जौन बाटे दिमाग खराब कर देसी कुचकुचवा तोहार, हमार मूड खराब हो गया। अब हम कुछ ना खाब, अब हम जैसे आए रहे, अब हम वैसे चली जाब। धरे रहा तू आपन सब चाट समोसा। हाँ जिज्जी चला, हाँ, इन्हीं दुकान ना, बहुत जने दुकान है, चला कहूँ ते खा लेंगे। देखा मालिक, खाया पिया कुछ नहीं, गिलास तोड़ा 12 आना। भगवती काटी मन भी ना तय, हैं? मन भी ना, मार अब तो बड़ा लील लेबू दांत। लेकिन जिज्जी, ओकरे टटवा दतवा कहाँ बा, जौन उ दतवा ली ले? बहुत बात ना पकड़ा करा, हैं, जानू? और चुपाई मारे चला घरे, हाँ? तोहरे जाति होत बा ई सब, जौन तू पिछले साल कह रहे हो, वही जाति आई, आज चाट ना खाई पाए हम। हमारी जाति ना होत बा जिज्जी, सब यही कुचकुचौना जाति होत बाटे। सुनी मोटका जिज्जी, सब हमारी जाति होत बा। ए, हम तो चुपाई मारे बैठी रही थी, यही से लखा करी थी सबका कि के काव करत बा, के काव दियत है, के काव लियत है। छोड़ा जाए दे जिज्जी जौन बा, चला अपने सब चले घरे जौन बाटे हैं, जौन करे के बा अपने सब टहल बूत कीन दे, घरे बहुत टहल परी बाटे करे का। इनके सबका चक्कर में रहा दे, चला अब समोसा आने दिन खावा दी। हाँ, हाँ, ललको जान थे, समोसा बिना खाए तोरे चैन ना पड़ता है। ठीक है, तुम्हें आने दिन समोसा खवा दिया, ओकरे तहत आज जी बहुत मचला था। सभी दर्शक अंबिका कार्टून चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस पे करें, ताकि हमारी लेटेस्ट वीडियो आप सबके मोबाइल तक पहुंचती रहे। नमस्कार दोस्तों। हे जिज्जी, हमहू सब्सक्राइब करब अंबिका कार्टून चैनल का। भत्तर काटो नहीं के, ज्यादा बोलबो तू ना, तो तोहार टेंटवा दबाए देब, हाँ? मोबाइल चलावत हो तू, सब्सक्राइब करो, मोबाइल चलावत हो तू। अरे पहले जौन दाना चुगा तू, वही चुग ले तू। आ तू हमार कौन टेटुआ दबाबो जिज्जी? आए, आए हम तो मफलर बांधे हैं टेटुआ की जगह पर, मफलर वो अरे ले लो, ले लो। जिज्जी चला भी यहाँ से, अब सहिनाई जाते हैं के बोले, ये कुचकुचवा तो माई दिमाग खराब कर दे। जितना ये एपिसोड में दिमाग खराब हुआ, उतना कौन एपिसोड में दिमाग ना खराब बा, हाँ? चिंता ना करा जिज्जी, हम ऐसे बीचे कूचे आवा करब एपिसोड में जानू। ए कुचकुचवा, ज्यादा तीन पाँच करबू ना, तो आवे वाले एपिसोड में तोका गूंगी बनाई देब, हाँ? नहीं, नहीं जिज्जी, यस ना कियो, जौन बाटे भाई, यस ना कियो, ठीक है, हम कुछ कहा। हाँ, हाँ, ठीक है, चुपाई मारे रहा। अब हम अपने दर्शकों से विदा लिए जाते हैं, ठीक है? नमस्कार दोस्तों। नमस्कार दोस्तों।